हे जिज्जी, बहुत बढ़िया पोता है, बहुत सुंदर मुंदर पोता बताई तो है, कुछ गाना बजाना होइ जाए जिज्जी। और यही मेर गाँव मइहाँ है नाई पोता भैया, कोई के लड़के नाई है, और बहुत सुंदर है। हम नजर नाई लगाइत कि टोना मारित है, देखो गुस्सायो ना जिज्जी, हम तनको नजर नाई लगाएन है, यही मना कहते कि खिलाई लेई हम तनी। रहने दो, रहने दो, मेरे बच्चे को नजर मत मारो, तुम्हारे कलुआ की तरह करेठा नहीं है एकदम। अरे बहू, यही में नाई बोला जात है सबके सामने, ये सब बात ना कहा करो। अरे भगवान के इच्छा, जेका जस देखो थे तेका तस देत है, एका कहा नाई जात है, ये सब में ना बोला करो, गलत बात है। अब जैसे तू सुंदर मुंदर हो, ऐसे लड़को तोहा सुंदर मुंदर भगवान दिहन ही, उनका धन्यवाद करो, और दूसरे के यहाँ कोई बिचकावा नाई जात है बहू। हे भौजी, हमें करेठा उरेठा ना कहो, का बताए दीत है, हम सुंदर हन, बहुत सुंदर हन, समझो? और अगर यही में हमें कहिहो, तो गुस्सा में हम तोरे लड़का के उठाए ले जाबे और लुकवाए देबे, तू हेरे पइहो ना लड़का के, यही का बताए दीत है। हमसे गाँव में यहाँ ज्यादा मुरहा लड़का नाई है कोई। ये गलती मत करना, को दो थप्पड़ लगाऊंगी। अरे तुहू सबे झंझट किए हो, दोसर दोसर बात वही में यहाँ जोड़ते हो। छोड़ो ये सब बात और चलो गाना बजाना कुछ कीन जाए। यहाँ पोता आवा है, कुछ सोहर ओहर गाय लीन जाए, उलारा उलारा गाना बजाना हो जाए। छोड़ो हटाओ ये सब बात। हे भाभी, बहुत बढ़िया हमार भतीज है। तू लड्डू धरे ही अपने आगे, हमरे इतना लालच लागत है, पानी आवत है मुँह मा। अरे तनी जल्दी कइ लो गाना बजाना, तो हम लड्डू खाए ली दुइ चार ठो। जो पहुँचता है भूखा ही पहुँचता है। चलो भाई ललका दखिनहा, दोनों जनी साथ दिहो, हम सोहर शुरू करे जाइत है, ठीक है? रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। 1 रुपया मेरे ससुर की कमाई, 1 रुपया मेरे ससुर की कमाई, ससुर की कमाई हो ससुर की कमाई, ससुर की कमाई हो ससुर की कमाई। अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई, अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई, अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई। रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। एक अठन्नी मेरे जेठ की कमाई, एक अठन्नी मेरे जेठ की कमाई, जेठ की कमाई मेरे जेठ की कमाई, जेठ की कमाई मेरे जेठ की कमाई। चवन्नी ले लो ननदी लाल की बधाई, चवन्नी ले लो ननदी लाल की बधाई, चवन्नी ले लो ननदी लाल की बधाई। रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। एक चवन्नी मेरे राजा की कमाई, एक चवन्नी मेरे राजा की कमाई, राजा की कमाई मोरे सैया की कमाई, राजा की कमाई मोरे सैया की कमाई। अरे ठेंगा ले लो ननदी लाल की बधाई, अरे ठेंगा ले लो ननदी लाल की बधाई। रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। दो अन्नी मेरे देवर की कमाई, दो अन्नी मेरे देवर की कमाई, देवर की कमाई हो देवर की कमाई, देवर की कमाई हो देवर की कमाई। दो डंडे ले लो ननदी लाल की बधाई, दो डंडे ले लो ननदी लाल की बधाई। रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। वाह सासू माँ वाह, मैं नहीं जानती थी कि आप इतना अच्छा गाना गा लेती हैं। अब जब मेरा बेटा रोने लगेगा तब आप उसे गाना गा के चुप करा दीजिएगा। ए जिज्जी, बहुत बढ़िया गाना गायो सोहर, जीव खुश होइगा। अब तो लाओ लड्डुया, मुँह मा पानी आवत है जिज्जी। लाओ बड़की अम्मा लाओ, सबका लड्डू खाओ, लेकिन ई गुठलिया कहिया ना दिहो। गुठलिया सबसे पहिले ललचान रही, मांगत रही, लेकिन इनका दिहो ना एको लड्डू, हमें पहिले देओ। चुप्पे रहे करीठवा, जहाँ बैठा है तहाँ बैठा रहे। हम्मे तो सबसे पहिले लड्डू दे दीन है, यही लड्डुए उठाए मारब बस अखिया तोहार फूट जाई, जौन हम्मे देखे जरत हो तू। चलिए भैया, सासू माँ ने बहुत अच्छा गाना गाया और आपको ये वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कीजिए।